हमार सास ससुर अबे घरे में नाही हैं, अबे अहाँ बहरे, तब तलक हम इनका खबर लइ ली। का भा भौजी, का करे गोहराऊ हो हमारे? तोहका इही बिना गोहराए है कि कौने बेटहना से आ उनके घर के लगा बतलाती रहू हो। ई बताओ बिट्टी, कौने बेटहना के यहाँ साथे बतलात रहू, जवन रंगरलिया मनावती रहू रोडे पे हुआँ खड़ी होई के? हे भौजी, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। भौजी, ओ लड़का से अब ना बोलब, अबकी हमका माफ कइ दे भौजी। माई बाबू से ना बतायो भौजी, नहीं तो हमका बहुत मरिहैं भौजी। कवन विश्वास करी तोहार कि वह लवंडा से बोलबू ना? हम तोहार कसम खाए के कहत हई भौजी कि वह लड़का से अब हम बहुत दूर रहब भौजी। आज के बाद हम कौनो बेटहना के जाल में ना फंसब। आज से, अबहीं से कहत हई आपसे भौजी। हम अपन आदत सुधार लेब भौजी। ई बात हमहिन तुहिन में रहे भौजी, और केहू ना जाने पावे भौजी। चुप रहा मोर बच्ची, चुप रहा। हम जानत रहे हैं कि तू हमार बिट्टी बहुत अच्छी है, लेकिन अब आज के बाद कौनो एटहना बेटहना के चक्कर में जिन परू बिट्टी। आजकल के कौनो बेटहना दिल से ना, जिस्म से प्यार करत ही, ऐसे रुपये चूस लेंगे और छोड़ देंगे। आज के बाद बेटहना के जाल से बचियो बिट्टी। भौजी, आप हमार आँख खोल दियो, हम सही कहत ही, आज के बाद हम केहू से ना बोलब। ठीक है, जा कपड़ा उपड़ा बदल ले। कपड़ा सपड़ा सब बदल जावा, चलत ही चाय बनावे, अम्मा बाबू खेते से आवत होइहैं। ठीक है भौजी। अबहीं तो हमरे जीव में जीव भवा। हे भौजी, हम माई बाप और तोहका छोड़ देब, लेकिन हम बिरजू के न छोड़ पाउब भौजी। हम बिरजू बिना एक पल जी न पाउब भौजी, काहे से कि हम बिरजू से बहुत प्यार करी थी भौजी। देखा भौजी, हम तोहका कौने अपने जाल में कैसे फांसी थी, तोहका कानो कान खबर न लागे, ऐसा हम चाल फंसाउब।